अरे मोटकऊ, हाली हाली करतू नाय हवनिया, अब्बे कुल अगिया झमाई जाए। एक से लकड़ियो कड़ियो नाई जोड़े हैं, ऐसे हवन कई जात है। अरे तो बूढ़ा, हम पंडित थोरो ठहरिन हई कि ठीक से हवन वन जोड़ दे, जौन हमरे अवगता तौन हम जोड़ेन। और 9 दिन का भूखी पियासी, दिमाग तो वैसे नाय काम करता है हमार, ऊपर से बूढ़ा है वो टाई टाई लगाए रहा थी। ई नाय कि जौन जोड़ा जा रहा है चुपाई मार के हुआम हुआम करें। अब फिर पंडित बुलाई लिए होती तो ना चलते बूढ़ा के। मुला बूढ़ा के होइया पंडित वंडित बुलाई लिए बे तो ओहू के दान दक्षिणा दिए के पड़े हजार खान। एना ते अपने पंडिताइन बन गए हैं, तब हमसे का कहती हो? हाँ मोटको गदहिया, हम पंडित ठहरिन हई। ई नाई जानत हई पंडित कहूँ दिया लइके हेरे से नाई मिलत हैं आज। अरे पंडित, पंडित फगुई कराही होई गए हैं, फगुई कराही। परसवे उनके घरे गए रहेन है। हम कहेन, "बाबा, आज तंची हमरे खिया होमिया कराई दिया, हमरे सब भूखा है 9 दिन का नवरातन।" कहे, "बच्चा, बहुत जगह से हमका नेवता आए बा, अब जे पहिले कहे बा ओकरे खिया जाबे कि तोहरे खिया जाबे? देखा, अगर फुर्सत उर्सत पाऊ तो फिर आई जाबे संझा मल्ले। ते तो बैठी रहा मोटका संझा मल्ले, जब पंडित अइहे तो अपन किहू होम अगियार।" अरे जिज्जी छोड़ा, जोन कह पावा कहवे के निमकावा। हाँ नाही तो, अबहीं देखा कन्नवा खियावे का है। होमिया काट कर संझा कह देबू तो कन्नवा कब खवाई जाए? तब हो बड़की जिज्जी, ललका जिज्जी सही कहती हैं। जल्दी जल्दी होम वोम कइके चला फुर्सत करा और चला कन्ना वन्ना खियावे के तैयारी करा। हाँ बहिनी, जब 9 दिन तक भूखी पियासी रहा गए अपने सबही, तो बिना कन्या खवाए थोड़ो माता रानी ओकर फल देंगे। अरे ओ मोटकनो, मंतर वंतर एक्को पढ़बू कि बैठिन रहबू सब जनी? कुछ ने सब मुंह बनाए बनाए। चला करा बूढ़ा। ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमः। ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमः। ओम सूर्याय नमः, ओम चंद्राय नमः, ओम वरुण देवाय नमः, ओम अग्नि देवाय नमः स्वाहा। ओम नमः स्वाहा। अरे अब सथवा सथवा बोलबू बूढ़ा कि हम अकेले कुल मंत्रवा बाँची डारी? अरे मोटकनो, जब कुछ समझिया में आए तबे तो बोलब। पता ना का गिलबिल गिलबिल कही डारती हैं झूठा फूरा, वही हम बोलबो करी। ओम कुल देवताय नमः स्वाहा। स्वाहा। ए बूढ़ा, जवन होम वोम बची है, ओका आमे के पत्ता सब जनी धई लिया जा। और जौन है, वही अग्नि कुंड में सब छोड़ दिया जा। ए मोटकनी, पाँच दाँव घिया के होम कई जात है, घिया के होमिया होमिया के है? कैसे कुल होम झोंकाई दिहू मोटकना? हो देखा अम्मा, हम तो घिया के होमिया करे के भुलाई गए पाँच दाँव। कैसे होमिया कई जात है मोटका? अरे कथुआ के सहूर भई तोहरे, आय? बुढ़ाई गऊ, मुला कौनो चीज का सहूर नाई होत बा, बतावा। हमरे रहे पे ई हाल ही है। जौने दिन हम ना रहबे, वही दिन कौन हाली होए तोहरे सबके? कैसे करत जाबू पूजा पाठ? अरे अम्मा, जब तू ना रहबू, तब हमरे सब सीख न लियबे। अबही तू हऊ न तो नाई सीखे पड़े, कतना चेष्टा करी थे। हाँ, हाँ, मोटकनो, कैसे चेष्टा करबू? अना रहा तो तू प्रकांड पंडित होई जाबू अयोध्या के। अच्छा ठीक है सासू अम्मा, चल जो है जल्दी जल्दी करा, अब पान के पत्ता ना वही में डाल दिहू, जाए सुलगी जाए, ओका निकाल लिहू। हाँ ठीक है बड़की जिज्जी, चला। हो मोरे आंगनवा में आई हो जगदम्बा भवानी, मोरे आंगनवा में आई हो जगदम्बा भवानी, देखी हमने मुस्काई हो जगदम्बे भवानी, देखी हमने मुस्काई हो जगदम्बे भवानी। का रे मोटकनी, जौन आधा किलो मिठाइया कल्हिया ला रहन, ओका लाए? का करबू मिठाइया सासू अम्मा? उहो यही होमिया में छोड़बू का? अरे नानी हरे, हमनी उ मिठाइया छोड़ी जात है हवनिया में है, आय? कि ओका माता जी के भोग लगावे खातिर लाए रहन है, आ सबका बांटे खरती। अरे हऊ मोटकनो कि गटक लिहू, हमका तो ना आशा है कि मिठाई तू धरे होबू सिरजे। ए धरे हई बूढ़ा, इतनी भुक्खड़ नाई भई है, इतना तू समझ लिए हऊ। हाँ नहीं तो, अबही पारन करबन के इनके मिठाई हम खाई लेहन। और कौन भरोसा मोटकी, कौन खाई लेते, कौन कई डारते। वही दुर्गा माई के लगा चढ़ाए के वही धरा बाटे उनके स्थानवा पे। हाँ, हम नाई खाई पी लिए है बुढ़ंचा। कहती है होम और लज्जू लाग बा है इनके मिठाई मा। इसे को होम अगियार करत है। अच्छा, जवन करती हो, सुबीता करा, जुल्फा हो, जरा दांत चिडोरे का काम नहीं, नहीं है। तो तोरे सब इनका मजा आई जात है। का रे मोटकी, जौन चंदनवा के बुरदवा लाए रहेन है, ओका डाले रहे होमिया मा, महकत तो नाई न रे? ए मोरी बहिन, ई बुढ़िया तो रहि रहि सुधियात बा एक चीजिया। अब कैसे बताई कि होमिया हम डारे के भुलाइन गएन। ई तो केवल पाँचों मेउआ और तिला और चिनिया और घिया मिलाई दिहे है। उ तो वही धक्खा पर पूजा का लगहिए। बकुरे नाय पावत हउ, मोटकौ डारे हउ कि नाय? हम तो उहे पाँचों मेवा और उहे अखइया में चीनी, लागत यह जितनी चीनी घरे में रही है, कुल डाल दे हउ मोटका ना। ऐसे होम कई जात है। सासू अम्मा, तिनचिक चीनी तो डारे है। हाँ, देखात है मोटका ना, जितना डब्बा में है चीनी रही होए और घिउ कुल उड़ेल दिहे हउ। होम ओम का पता ना ने हमा। तबे तो हम कही कि कैसे महकती नाय न होमिया। इनी हमरे सबही होम कई देत रहन है, महमा महमा महकती रही है। पूरे गांव भरे में अंदोर होई जात रहा, अंदोर। और पूरा दिन सुलगत रहा है होम। घरे में जान ला कि रहाइस न हुए, इतना होम करत रहन है। जब से इनका मोटकनो का राज आए, तब से मारत ही भन भन कई जात ही पूजा पाठ। एक चीज डरी है तो दुइ चीज भुलाई गई है मोटकनो। लीले का नाय भुलाती थरिया थरिया भर। ओका कताई तो भर सजाए के थरिया लइके बैठा थी। अरे बूढ़ा, जवन करे बैठी है तवन करती हूँ, तू तो पचरा करे लागत हूँ बैठी के। अरे काम है वैसे बा मोटकनो, केतना हम सोच ले कि आज हम बोलब ना, आज हमका जौने बोले के ना पड़े। मुला ई मोटकनी ऐसन करतब करत है कि बिना बोले रहाइसिन नाई होत। बतावा, 9 दिन के भूखी पियासी और लइके आयन बढ़िया होम वोम कि माता रानी खुश होई जइहें, तो मोटकनो होमिया डाली हम। हम कहन कि लावा मिलाई लेई, तो कहू रहा तो अम्मा, हम मिलाई लियबै। और नाई तोहरे बूत रहा तो ललकी दखिनाही के कहि दिए होतू, उन्हें ना अब हमन सानी वानी के रखि दिए होती बढ़िया। तो बड़की जिज्जी, जब तू भुलाए भटक जातू तो हमहीं से एक आखर कहि दिए होतू, हम अपन बढ़िया कुल याद कई के सुबीते सानी वानी दिए होइत। तो काहे बूढ़ा के बोले के मौका लागत? फूंका पड़े जाए बहिनी, जब वैसे दिमाग ना काम करत, एक तो भूखी पियासी वही कुल भुलाए भटक गए, 72 ठो काम रहत है, एका करा, ओका करा, ओका करा, भुलाई गए, अब का करी? अब चला माता रानी गलती क्षमा करिहैं, जानत हई मोटकी भुलाए भटक जात है, भूल नहीं है। अरे हे जीजी, जल्दी करा भाई, कन्नेवा खियावा गया है, कन्नेवा कब खइहैं? अरे मोटकाओ, मोटकाओ कौनो चीज सुबीते निपकाई ले जइहैं? 12 बजे खवइहैं, 12 बजे रात में मोटकाओ कन्नेवा न खवइहैं।